चलाओ जल्दी जल्दी। साहब, टट्टी आ गवा है। अरे बच्चा, ब्लॉक पर से हमार नियुक्ति नहीं है भाई, कि जितनी आंगनबाड़ी कार्य करती है ना, उनके कुल घरन का टट्टी लाग जाए। जब जांच बैठत है ना, तो अच्छे अच्छे टट्टी लाग जात है। अरे, हमें पता है तोहार मेहरारू कतना घपला केहे है, गेदहरन का राशन पानी कुछ नहीं देहे है। और जितना दोनों परानी खाए हो ना, उ सब निकरे बारी बारी। चलो गाँव में सर्वे कराओ, अब तो पता ही चल जाए। हाँ, हाँ। हाँ, हाँ, नहीं, जौन मेहरारू नैहरे भेज देना, सोचो कि जांच ना बैठे। अरे, 60 साल का हमें एक्सपीरियंस है, दूध का दूध, पानी का पानी कइ देबे। सोचत हो एकरे बगुला वाला लक्षण है। अरे, हम बगुला भगत होई, ठीक है, दूध का दूध, पानी का पानी होइ जाए। चला जल्दी जल्दी, कराई टट्टी तोहार। गर्भवती मेहरारू के जितना राशन पानी तू घपला केहे हो दोनों परानी ना, अब सब पता चले। कहाँ रह गो सारे? चल जल्दी जल्दी। यहाँ टट्टी कराई। ओहो हो, बहुत टट्टी लागत बा। अरे अब तोहार सब टट्टी निकर जाए, आओ। माता जी प्रणाम। हई जा कटौन, तू का माता जी लागित है? अभी हमार उमरे का है। अच्छा, अच्छा, तो ई बताओ बिटिया, तोहरे कै गेदहरे हैं? हम मारा ना गएन है, तुहें सबक सिखावे ताईं हम एका केहन है कि तू कम से कम जानो कि कैसे कैसे बतियावा जात है, तमीज सीख लियो। अच्छा, तो आपै बताएं, हम आपका काव कह के संबोधित कर सकी थे? अरे, भाभी जी कहो। अच्छा, तो भाभी जी, तो भाभी जी, हम आवा हन ब्लॉक के तरफ से, ई बतावें, आपका राशन पानी मिलत है आंगनबाड़ी से? जौन दाल आवत है, दरिया आवत है और रिफाइंड आवत है, ई सब मिलत है कि ना मिलत? राशन, अरे मिलत है भैया, कभो देत ही, कभो नाही देत ही, सब इन्हन के मेहरुआ तो खा लेत है। अच्छा, अच्छा, तो दोनों परानी सब राशन खा ले हैं। यही ताईं हमें ब्लॉक पर से नियुक्त करा गया है कि सब आंगनबाड़ी कार्यकर्ती का चेक करो, ठीक है? तो भाभी जी, हैं? भाभी जी, आपका का नाम बा? मंथरा देवी। मंथरा देवी। उमर? उमर आपे अनुमान लगाओ ना। No, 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 no. अच्छा, 55 साल। हम तुम्हें 55 साल के लागित है? अच्छा, आपे बताओ, हम कुछ जानित नहीं, आप बताओ कै साल के हैं? अरे, 18 साल लिखो ना भैया। अच्छा, 18 साल। पति का नाम? यार, टट्टी लाग बा, कैसे का बताई सारे का? माने हइये नहीं सार। पति के नाम, पति के नाम लिखना जरूरी है भैया? हाँ भाई। अब भैया काव लिखबो पति के नाम, है वैसे लट्ठम फट्टम। अरे कुछ तो नाम होए भाई उनके। अरे भैया नाही, वे ऐसे पिए पड़ा रहत ही। अरे तू चाहे जी के नाम लिख लियो, अपने नाम लिख लियो। हम अपन नाम लिख ली? लिख लियो, चाहे जी के लिख लियो। गड़बड़ तिवारी। अच्छा, कै गेदहरा है? दुई। बस? हाँ। तब भाई साहब पिए पड़ा रहत तो दुइये गेदहरा रहबे करिहैं। लिंग? हई जा कटौ, यही सहूर सीखे हो? बुढ़ाए गए हो और सहूर नहीं ना रखते हो। अरे सामने स्त्री बैठी है तो कौन लिंग होए? हाँ भाई, लेकिन पूछा जात है ऐसे। पूछा जात है। स्त्री। लेकिन सारा गुण तोहरे पुरुष वाला है। तो कुछ कह दी तो मारे लगबू। अच्छा, पता बताओ आप। रुदौली। रुदौली। व्यवसाय? का व्यवसाय भैया? पति है तो दारू पी के कहूँ कहाँ, कहूँ कहाँ पड़ा रहत है, कभो नलिया मा, कहूँ गड़हा मा। तो का लिख दी व्यवसाय मा? दारू पीना? अरे नाही भैया, ये ना लिखो, नहीं जौन मिलता है वहू ना मिले। लिख दो भैया तू खेती किसानी। अच्छा, कृषि, कृषि। अच्छा, क्या क्या मिलता है? गए हमरे मेहरारू नौकरी अब। भैया, वही जौन आंगनवाड़ी में मिल जात है कभो कदार, दलिया, दाल। अच्छा, तो अपने के दहरन का बुलाओ भाभी जी। चलो, भगवान बचाए नहीं हो। गेदहरे भैया, दुई गेदहरे हैं, एक बिटिया बा जेके शादी होइ गई बा और एक बेटवा है जो परदेस में कमात है। अरे तो महारानी भाभी जी, ये बताइए कि राशन किसको मिलता है भाई? अरे ऊ तो हमरे पतोहियन के गेदहरा का मिलत है। उम्र 55 का, दिल बचपन का। 18 साल का तू अबहीं है। ठीक करत है, नहीं देते हो। पतोहियन के गेदहरन के सब राशन खा लेत ही। तब भत चौतारा फैलिन है इन्हें। मारे चली हैं दो। बहुत दिन जवानी छाई बाटे। कहाँ गए हो? अब की जेकरे गेदहर का राशन मिलत हो, वही मिलवाओ, केहू बूढ़ा से ना मिलवाओ, ठीक है? ठीक बा। हाँ, मारी दिमाग खराब कर दी हमार। चलो जल्दी जल्दी। हाँ अम्मा, और सब ठीक है? घर के चुपके से फोन करे हन, तू सबई तो कबो फोन करती नहीं। और अबकी पंचमी का भैया का भेज दियो, हम जाबे उनके साथ। और हाँ, दुइ चार दिन पहिले भेज दियो। ठीक। हाँ भैया, बताओ, के हो? भाभी जी, नमस्ते। हम तुम्हें भाभी जी नजर आई थे? देख लियो, ई सब सिखाओ, यही है शिष्टाचार। ये तो हम बताओ मारा ऐसा क्या है ना, नहीं तो हम क्यों हिम्मत हमें कुछ कह दिया, ब्लॉक पर से हम नियुक्त भए हैं। कुछ सीखो। तो चाची जी, हमने ये कहा ना कि हम तो चाची जी नजर आई थे। आप ही बताइए, क्या कहें हम? मैडम बोलो हमें, मैडम। अच्छा, अच्छा, तो मैडम जी, हम ब्लॉक की तरफ से आए हुए हैं। जो आंगनबाड़ी कार्य करती हैं, वो आपको राशन देती हैं कि नहीं देती, जो बच्चों के लालन पोषण के लिए सरकार की तरफ से आता है, उसी की जांच करने आए हैं कि ये लोग कितना घपला करते हैं। तो आपके कितने बच्चे हैं? तो हम बच्चा वाली लागी थे? अबे हमरे बियाह का 6 महीना भवा है। तू हमें कहाँ कहाँ ले जाके कहा दिया तो? ऐसा है तोरे ग्राम सभा के सब आदमी। जहाँ पहुँचा तो वही मारा था। यही मेहनत में है तो हम ये सर्वे वर्वे न करबे। चलो चली, हम सर्वे वर्वे न करबे। हरामी कुत्ता, बुढ़ऊ, गेदहरा पूछे आए रे, आओ ले जाओ। हम ना करत है ग्राम सभा में सर्वे, जहाँ जाओ वहीं मारा जाओ। बुढ़िया का अम्मा ना कहो और जवानकी का भाभी ना कहो, आखिर काव कही ताता? हम जाइत बा, हम घरे। अरे साहब, मार दिया घर बचिया के। हम ना करबे, वहू मार खवा दे तो। ना ही मार ना खाब। तोहार जिम्मेदारी है, चलो, नहीं तोहरे ऊपर हम कंप्लेन करउबे। एक घर, एक घर कह के दूसरे के हमर पिटवाई दे। आओ, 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 आओ। भैया, भैया। हाँ? हाँ? क्या हो? का है? का दादा? का भैया? हम तोहका दादा लागित है बे? हाँ? अरे खुद तो उमर देखो। भाई, ये तुम्हें दादा नहीं लागत है? एक पाँव कबर में है, एक पाँव केला के छिलका पर है, कब मर जाओ पता नहीं है। सावधानी हटी, सब्जी पूड़ी बटी। बुढ़वा नहीं लागत है, लौंडा है। कहाँ से पकड़ लाए हो यार इनका टीटी भाई? भैया, ये बंगाल से आवा है, हमरे मेहरारू कमी नहीं आ रहा है। अच्छा, दूसरे मेहरारू कमी निकालत हो, अपने आप का जवान समझते हो। चुप, यानी का हो गया धान खानी को? बंद करो यार, टीटी भाई कौन टेप रिकॉर्डर है पकड़ ले बा यार। अरे हम इनका मेहरारू कमी नहीं निकाली, हम उनका कमी निकाली थे जो कार्य करती है आंगनबाड़ी का है। हाँ, तो इनके मेहरारू रहत बा। हम सरकारी कर्मचारी हैं। बहन, हमका ना दान करो, हम जा जाए। अरे, रुको, रुको, सरकारी कर्मचारी हुए, कहाँ से आवत हो भैया? ब्लॉक पर से, पहले नहीं पूछ पाते हो? अच्छा, ब्लॉक पर से, बताओ तो चाहिए, तो बताओ का काम है? बताओ कह के धारा पैदा किया है तू? यार, हरदम अंठेली बोलत ही बुढ़वा। साले, हम के धारा पैदा करब कि हमार मेहरारू पैदा करे? हरदम भूमि के मार डालबो। उल्टे बोली हैं। भैया, इनका बताओ, कै जगह बाटे, तोरे हो, राशन पावत हो, नहीं पावत हो? इनका बताओ। अच्छा, अच्छा, तो यस कहे के चाही ना, तो नाम बताओ भैया। आपन? हाँ। हाँ, सुभाष विश्वकर्मा। सुभाष विश्वकर्मा। हाँ। उम्र? उम्र लिख दियो 28 साल। 28 साल। पति का नाम? अरे पति नहीं का, हम भगा के लेके आवा हन का बे? यार कहाँ से ले आए हो का यार? अच्छा, पत्नी के नाम। हाँ, पत्नी के नाम। पत्नी के नाम लिख लियो, गुड़िया लिख लियो। गुड़िया। बच्चे? बच्चे तीन हैं। मेहनत के हो? लिंग? के सारे आँख फूट बा का? देखा नहीं पर देखा? अरे लिखा बा, वही, वही पूछेगा। लिंग। लिंग। हाँ। लिंग। पता, व्यवसाय, हम तो पूछ लिया भाई, चल, हाँ, तू ना बताओ, समझ आ अरे, गया। लिख लियो दादा, लिख लियो। का? अरे, मीरपुर। मीरपुर। व्यवसाय? व्यवसाय यूट्यूबर, कॉमेडी अंदाज चैनल चलाइत है, तुहूँ सब्सक्राइब कर लियो। हाँ। कॉमेडी देखे के मिले बढ़िया, लल्लन लल्लन टॉप। हाँ, यूट्यूबर। हाँ। कॉमेडी अंदाज। हाँ। सुनील सुभाष कॉमेडी शो। हाँ। अच्छा, जौन बहुत मारा जाते ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अब जाइत है हम। हाँ, जाओ, चैनलवा सब्सक्राइब कर लियो, हाँ दादा। हाँ, कर लियो। हाँ। और तुहूँ सब वही चैनलवा सब्सक्राइब कर लियो भैया, अगर कॉमेडिया बढ़िया लाग होए तो। मिला जी अगले वीडियो मा, तब तक के लिए राम राम।